ई तो हम कौने घरे बियाह के चली आन, हमरे तो कुछ समझ में ना आवत। अभी हम कलिया दुल्हन बन के उतरे न हो, आज गोहूं थमा उठा के फटको बिचारो। या पतोहिया, फटक भए हाली से, फटक भए ओस तो दे जल्दी से, हम जाई पिसा के लइके आई, हमें रोटी खाए का, हम रोटिया हई, हम भात वात नाई खाइत, हमरे भात नाई सरकात। अरे तो बाबूजी, अभी ये तुरंत बैठन है और तुरंत कैसे फटक पछोर देबे? अभी हम एको घान नाई पछोरन, देख लो कटरा खाली है। अरे तो तनी जल्दी करो बच्चा, तीन रोज से भात खवावत हू तू, हम रोटिया बाटी, अभी तब से फटकिन भए। हे पतोहिया, हंसियावा कहाँ है? तनी हंसियावा उठ के देते, हंसियावा दे दे, जाई हम कुल, ओका कुल लकड़िया उकड़िया कुल छपक दी, पेड़वा पूरा रहिया झौंसे है धई का, जौन मोटरसाइकिलिया पाए बा, खुरच उरच स्क्रैच पर आई। उठ के हेर के हंसिया लेके आ रहा सफाई। और पतोहिया सुन, दुई जोड़ी कुर्ता पैजामा हम गुसलखाना में टांगे बाटी, ओका सफाई दिए तो। अरे बापा, मने मनई नाई होई, एक काम का सौ काम अढ़ावत जात हो, एक ठो कह के तो देखान नाई, दूसरा अढ़वा दियो। अरे पतोहिया, बात ना दुआ, तनी धीरे बोल, अभी कलिया उतरे है ताए। तो ई तो हमहू जानी था कलिया उतरे ना, तो ई तो तोहरो लोग का जाने चाहे कलिया उतरी है। अभी हम तोहरे घर का कहूँ कुछ जानी नहीं, कहाँ हंसिया धरा, कहाँ गुसलखाना है, आधी रात का उतरी रहन, अब भी नहीं काम इतना कुल अढ़वा उठा। अच्छा कह दिए जौन जौन कहे, हंसिया हम हेर ली था। हमरे अतना हरिस लागत है, अतना हरिस लागत है, ई मरत है, यह घर के कुल बुढ़वे आपस में बांटे काहे नाई रहे? सबके देखी था कि भरी जवानी में भाइन भाइन में बांट हो जाते, बुढ़वे बुढ़ाई गए, तीनों भाईवन में अभी बांट नाई भन, नरक है हमार। अब की आवत है दलिद्दर, ऐसा नहीं बाकी रही। अरे पतोहिया, भतवा भए कि नाई भए? अगर भतवा होई गवा तो वही चूल्हिया में दुई ठू आलू नाई दिए। हम भरता भात खाए के शौकीन हई, हमें रोज भरता चाही। वह चोखवा जौन बोलत है, चोखा लगाई दियल कर। चोखा भात हम पाए जाई ना तो दुई थरिया सरपोट दिया करी था। और सुन पतोहिया, घर मा बूढ़न मा हम सबसे बड़ा होई, हम जौन कही था वह घर मा हुआ था। उठ के जल्दी से जा, दुई आलू भूज दे, चोखा बना डार और भात दे, खाई हम। अरे अभी हम गोहूं पछोरी था, गोहूं पछोरब, अभी खाना पानी कौनो नौवे निवारा नाई है। जेठानी कहीं गोहूं पछोर दियो, और एक जने बुढ़ऊ ये घर मा रोटी खात है, चार रोज से रोटी नाई पा है। नाई समझ पाई था कि हमरे कै हाथ गोड़ बाय, जौन तीन तीन जने अड़वावत हो। अरे हे पतोहिया, धीरे बोल रे, त तो अभी कलिया उतरे है, इतना गाला बजावत है। तब तोहरे लोग का नाई सोचे चाही, मूड़े बार झड़ गया, इतना अकिल नाई है कि मने अभी पतोहिया कलिया उतरी से इतना काम ना अड़वाई, अभी हम तोहरे घर के कुछ नाई जानित कहाँ का है। हाँ, अभी हमें धीरे धीरे दुई चार महीना कुल तोहरे घर में सगरो टहल दिया के परी, टहरे के परी, पकड़े के परी, छुए के परी, दिया के परी, कि नाई कि वैसे मने कहाँ मरी गई, कौने दिवाली से लड़ी जाई, माथ फोड़ ली। ये सारे की कैसन पतोह है आई बाबू। अच्छा सुन पतोहिया, धीरे धीरे आदत परी, कोनो बात नाई है। चाउर बोरा में धरा होई आगवे वाले कोठरी में, निकाल के और छह सात सेई चाउर धोए के नाई, हाँ, और अलुइया भूज दे पतोहिया, हमें चोखा भतवा खवाओ पहले। देखो वैसन है ना बड़के पापा, कि एक जने अभी नहीं है, आए रहे एक बुढ़ऊ और कहा था हम रोटिया है, पतोहिया जल्दी से गोहूं फटक बिचार, हमें रोटी बना खवा, और तू भात कहा था। और एक जने आए रहे हंसिया मांगत रहे, कहा था हंसिया लेके जाए थे ठेहुनी होनी डारी का छिन गावे, का बोला तोरे मोटरसाइकिल जौन बिहा पा हमार बेटवा उ स्क्रैच पड़ जाए, खुद उठी झापे है, वका कहाँ छिन गावे, वनहु धैया है कुर्ता पैजामा कुल अपन धोवे कत्ती। हियाँ भी यही कहा है सबके गाड़ी लुगा छोड़ावे। अरे बाप रे बाप, ई तो अद्दो जद्दो बकत ही। अरे कुछ हुआ पतोहिया, जौन तोर काम है तौन कर, बना खवा। अब हम लौट के आई तो भात चोखा पाई। गाँव कुल मिला जुला बुढ़वे कई दिया है नरक। ये हरमिया में काहे मरे नाई कुल मिला। का जनी वैक्सीनिया के तीनों खुरकवा लगवाए रहे कि नाई, पुटुकते हार्ट अटैक पकड़ धीरे धीरे वराता। कोरोना नाई दाबी सन का। कौनो हैजा वैजा चीन वाले फिर से चला देता और आ जाता नन तो निकरा कुल बहुत परेशान करे बाटा हम। ऐसे नहीं जेठानी आई, टी, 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 उन्हों बहुत हमसे उम्मीद राखी। हम अपने नैहरे खाली हमरे कुल मिला के चार परिवार रहे, इतने पिसान सानो, चार रोटी बना ले, सबके पेट भर जात रहा, मरे परियन के घरे लगा हम। और सबसे ढेर तो देखो, हमरे घर में चाचा वाचा के हमरे बांट हो गया रहा, हम जानी नहीं पाई थे कि कब हमरे बाप बांट कर लिए रे। और यहाँ बुढ़वे मरत है, कुल मिला तीनों में इतना एकता है। देखो तो कुल मिला 50 साल से ऊपर मरही लायक है, लेकिन मरत ना है, कुल जबर है, चीमर है, एक ठो चोखवे भात खात बा, ओकरे सुगरो नहीं पकड़ लिया था। बोले इतना मिठास होता है, स्टार्च होता है लोइयों में, और तोने जिए था बुढ़वा। सबसे ढेर तो हो जो रोटियावा बुढ़वा, तो मारी डारी इतना रोटी खाई। बताओ, इतना रोटियां है कि रोज रोटी बनी, कहियो खाली भात बनाए का नाई निपकानी है, रोटी बनाना है तो बनाना है, रोज बनी। तोरे बूढ़न के ऐसी तैसी करो, कुकुरियस दलिद्दरियस। मरत हन के लोग पतोह का करे ले आए, नौकरानी उकरानी राख लिए होता, दिया दिहाड़ी तिहाड़ी अपन करत बनावत खवावत। ये तो हमार जिंदगी नौकरों से बदतर होई है। ऐसे हो जाई तो धीरे धीरे सबसे पानी हो जाई। वो हमारे हो देखो कस तीनों बुढ़वन मनी भात हो, देखो कस पेड़वा तरा तीनों जुटियान है। हमरे बात तीनों चलावत होई है। कोनो कहत होई रोटियां नाई भी बनाइस, कोनो कहत होई भतवा चोखवा नाई बनाइस, कह कया है, कोनो कहत होई कुर्तवा नाई फीचिन होई। ये हमारा कहता पानी पी पी सरापी कुल मरी जा साल अंदर। जे क्यों महतारी बाप दुई बूढ़, तीन बूढ़, चार बूढ़, पांच बूढ़, एक अपने बिटिया के ब्याह के इंतजाम लो, सीधे अपने बिटिया के गटई काटी। अरे पतोहिया, मने पीठ पेट हमार एक होई गा, हमार आंती कलकलात रे। तक बड़की पतोह बना के धई देत रही अखंडा भात। अरे बपई, फिन जुटे लागत हो रे लोग। अरे पतोहिया, ज्यादा नाई रे, बस 14 रोटी बनाए देते। अबहीं अखियस नाई देखात है, अबहीं हम अपने किस्मत का झंकी थे, देख लियो। यक्को हो सुपियाला, यक्को हो जौन सूप बोले तोहरे यहाँ। फटकेन देखा तो कठरवा खाली है, कह दाई कही। बुढ़ऊ तोहरे लोग के आँखी चश्मा नाई लाग है। रोटिये भाल लील लील इतना देखात है कुलिन के। का होई हो बड़कू, ये तो जिंदे मर जावा जैसन आई है। अरे चुपान रहो, अबहीं कलियां उतरी से केतना अकिल बटुरी आए। बड़की आई रही तो कुछ दिन कुटान रही कि नाई, अब ओकर आदत पड़ गए, उके ठाहुर होई गए, ओकर जान गए, ऐसे ही हो सिकली चुप रहो। तनी पतोहिया जल्दी कर। अरे हे पतोहिया, अरे हमार कुर्तो उर्तो टोए रहे कोधाई झुरान, यक्का करे नाई, ओका उल्ट दिए दुई तीन करे झुराई जाए। तीन रोज से ही कुर्तम हई हम। तोरे यहाँ पतोहिया बियाहे गए रहे, तब से लइका काल विदाई करा के तोर लाइन आवाज 3 दिन होई गई है लाल कुर्ता। ये हमार सबसे छोट भाई हुआ, ये कपड़ा बदले के बहुत शौकीन है। तो हम का करी, कपड़ा बदले के बहुत शौकीन है, हम उनका शौक पूरा करे आए बाटी? ये कपड़ा में कहा था कि परसों कहीं बियाह गए रहन, काल पतोहिया तो का उतारे नहीं कपड़ा में, आज यही कपड़ा में तीसरा दिन होइ गए, तो वो कपड़ा में सरिया धरे रहे हमरे नाव से का कि जब आई पतोहिया तो धोई। ऐसे पहले कि हम पगला जाए, हमरे मूड़े का नस वस एकदम टाइट होइ गया है, मथवा तो एकदम गरम होइ गया, अब हम मरे वाली है, डोल जा तोरे लोग। बाऊ डोल चलो हो, अबही कलिया बियाह के उतरिस है, आज मरी जाई तो जेलियो काटे परी। भाग ले बाऊ, ओकरे माथ गरम का मालूम बीमारी है। कहती है नसिया वसिया टाइट होइगा मथवा क, लागत है रोगही वही रही का। उठाए तो लायो सब जने, कहे रहन छोटे परिवार के घर का बिटिया हमरे घर में बसर नाई रही, लेकिन केउ जने माना नाई रहो। घर का बूढ़ पुरनिया बड़ा बड़कवा हम रहन, हमरो बात नाई माने केउ। गए बुढ़वे कुल, अब जुमा जु बैठा, अब जाइत हम तनी पर थोड़े देर संथान नहीं मर जा, कुल थकाए देन हम। कहो जेठानी, ऐसे तू हमसे नीक नीक चीज बनवाइबू तब तो और हुरिया सब जने है घर में। अरे का भली बस सबका तू पेट निहारत हियो। सारा गलती सारा कसूर जेठान तोहरे बा, तू ही ढेर ढेर खान तब परकायु है, तब तू कहत हो ऐसा। अरे हम ढेर ढेर खान परकान है कि वैसे सब खाते रहे हैं। तो कोनो जरूरी ना है कि तू जैसे निबाह ले रहो वैसे सब निबाह पावे। एक जने तो खाली 14 रोटी सुरकत है, बताओ बुढ़ौती में उनका 14 रोटी सुरके चाहिए, उनका कुल लीवर ऊबर और हाई कुल का बोला, तो वहाँ तो कुल कमजोर हो जाता बुढ़ौती में, सबका दो रोटी चार रोटी खाए चाहिए पातर पातर। वो बुढ़वा कैसे 14 रोटी, अरे बाप रे बाप, हम तो बाबू बेहोश हो गए, 14 रोटी हमरे कुल नहीं बनत रहा। ए भाई पेट ना कहूँ निहारो तू। तू ही वाल, तू ही पाले हो, तब तो घर में बांट नाई भत लागत है, संभाले रहो अच्छे। हाँ तो अब आए गयो, तू तो बांट कराई देबू का? देख ले जेठानी, अभी हम परसों उतरे ना, आज हम आए तीसरा दिन हुआ था, हमार बात दो दो ना। काहे तू छोट होके हमार बतिया दो दे, तू तो हम बड़ी होके तार बतिया नाई दो दे। दो देबू तो दो दे। अरे हमार कहन मतलब तू नाई समझत हो, हम ये कही थे कि जब बुढ़वा 14 रोटी खात रहा, तब पातर, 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 पातर ऐसे बना, बना देतू, धीरे, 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 धीरे उनका आंती सिकुड़त चला जात, बस वो धीरे, धीरे सात रोटी पाए जाता। हाँ देखो यहाँ ही सबका आंती सिकुड़ावे। और एक चीज और जाने रहो, एक के नाई नाई दोहरौनी खा ले हैं कमर ते, 3 बजे संझा के सबका खाना दोहरौनी चाही, तब फिर रतिहवा खाई हैं। हाय रे बाप, हमरे यहाँ एक बार अगर केहू खाए ले तो फिर दिन भर तेकरे भूखिए नाई लागे, सीधा रात में खाए जात रहा। न जानी का तोहरे यहाँ होत रहा, तोहरे यहाँ से कौन मतलब, जौन यहाँ होत है तौन करो। अच्छा जेठान, तू टुक्कत बहुत हियो। हमहू सोचे रहन, सपना सजोए रहन कि अपने घरे जाबे, जेठानी कदर करब, बुढ़वे मारे कुल हम बुढ़वन का कदर करब। हम नाई जानत रहन कि बूझ के बहावत हम। क्यों नाई बूझ के बहावत है? सब पतोहिया, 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 पतोहिया तोहे करत है, सब इतना नीक है। बाप रे बाप। दादा, तू कहत कोई मनई हो, तोहरा ही मान का है, संभारे हो सबका। हाँ, तो संभारे है तब तो। बुढ़ऊ तीन भाई हैं, तीनों जने बांट नाई भा है। अब अगली पीढ़िया ऐसे जाई। ए जेठान, तू, तोहरे इतना तो बौरे हम लागत कहूँ देखबे नहीं कियन। ये अगली पीढ़िया उढ़िया ना जाए, जानो यही पीढ़िया में सोए बांट होई। जाने थे जेठानी, अरे बांट उठी तो थोड़े थोड़े काम पर ही सबे सुखी रही। तीनों बुढ़वन मा निभा है, आज तक बांट नाई भा है, तो नौकी पीढ़िया बांट कैली। अभी उनके लोग के जीते है, अभी जब उनके लोग जियत हो नाई बांट करे हैं, तो अगली पीढ़िया कैसे बांट कैली? ये जेठनिया और मौसी कोड़े चुनिया है, मना कहते झोंक दी है तेलवा मुंह। का कहत हियो? कुछ नाई कही था, बेलो और हम इतना हम मरी जाई थे, जानू कि नाई? अरे जब तू यस करत ही तो जौन कुल नौकी दुल्हनिया है, मननो ना तहाँ देख कैसे करे लागा। तो चली जाए तू, है नाई संभारे कत्ती, तीनों बुढ़वन मा अभी तक बांट नाई संभारे हूँ, ऐसे चली जाए सबके यहाँ संभाल दिए सबका घर। सोचे रहन चलब यही के अपने जेठानी के अपने बहिन से मारब इतना मुहाब की पूछो ना। तो किए तुहे लाठी मारत है? अरे जेठनिया और बौरही बा, बौरही बा तब तो बांट नाई भा अभी तक। होशियार होती तो साले भर में झगड़ा वगड़ा करवा बंटवा दी होती। अच्छा ठीक है, बियालो दो चार ठो और बा, हम छान ली छुट्टी पाई। हाँ तो यस कहो। अरे हे भैया हुआ, ई बताओ कि तोहरे दीदी कहाँ ही? तू हमरे दीदी के हाल चाल का करे पूछा, तो अपने घरे दुआरे ही, अपने मर्दे लगे ही। अरे हम तहार जेठ होई, जेठ बढ़ैता से ऐसे बात किया जात है, हम तो अपने मेहरारू पूछी था। हमार मेहरारू तहार जेठान हो तो तहार दीदी नहीं भाई। तो हम तोहरे मेहरारू बान्हे टंगिया घूमी था, तहार मेहरारू हुआ, तू उनका हाल जानो, कहाँ जाती, कहाँ आवती, का करती, का नहीं। अभी हमें आज चौथा दिन आए भाई, हम उनका हाल जानी था। एक तो तोहरे आवे से खोखा खखारे का आदत नहीं रहा हमार, खोखा खखारे पड़ता झूठो जबरदस्ती। घर में हमारा आना जाना बंद होई गा है, तो हम अपने मेहरारू तुमसे ना पूछ के कैसे पूछी? हाँ तो जेठ हो, ऐसे कुल और घुसर जाबू का? अरे, ओहो, तो वह तो हम कहित बाटी कि तोहरे आए से हमार राय पड़ा कुल बंद होई गा है। मने हम कोनो क्रॉसिंग व्रॉसिंग होई कि बॉर्डर वार्डर होई कि राय पड़ा बंद कर दिया आई? ये घर में एको मनई नहीं बिच्छा भरावे ला, न जानी कैसे एक जनी रहती नहीं। किया एक जनी? जौन तोहरे आई, और क्या? हमरे जेठानी। हाँ, तो वनही सीखो कैसे रह जात है। काहे मने वो मेहरारू कैसे रह जात है, पतोहन का कैसे नहीं, नवेली दुल्हन का कैसे रह जात है, कोनो ट्रेनिंग व्रेनिंग देली का, ट्रेनर हो का? भागली बाबू, अपन इज्जत अपने हाथ में बा। सुनो, सुनो, हम बहिर ना है, अपन इज्जत अपने हाथ में ना है, हम पूरी तरह से कचा चुके हैं, हम पागल हो चुके हैं तोरे घर में। ए, तेरी क्या, बप्पा, बप्पा जाने सब कैसे आई, कैसे करी। ए, सुनत ही हो, हम नहाए चला आई ना, गुसल खानो में हमार नायकर है, सफाई दिहो तो। अच्छा, पहले हमें एक चीज समझाओ, तू बताओ, मने समझाओ कम कि तोहरे घर में मने हम पतोह बन के आए कि नौकर बन के आए हो? हाँ? जही होता तही कुछ ना कुछ कहे, मने एकदम कचवा दिया है सब। ये आखिर का बात है, ये हमरे कुछ समझ में ना आवत है। यह तरीके से ना का बढ़ावा चाहिए, जैसे बढ़वावत हैं, एकदम नौकर जैसे लगता ना पतोह वही। अरे यार, हम तहार मर्द होई, तो तुमसे हम कुछ कह नहीं सकी था। कह सकत हो, लेकिन ई चड्ढी और नाइकर वाइकर हम सफावा कती नाई बनी आई, वही लाग हुआ था, चिरिक मारे हुआ। ओहो यार, मने मेहरारू अपने मर्द के चड्ढी उड्ढी सफावत ही। अच्छा, ई बताओ, जब लड़किया देखे तू गए रहे हो, हाँ? तू ही नाहीं, संसार के जतना लड़के लड़की देखे जात हैं अपन ब्याह तय करे कत्ती, ते पहिला सवाल यह कइ लिया करें कि हमार नैकर सफैबू? अब देखो लड़की तुरंत जवाब दइ दिहैं। तू तो ई तो नाहीं पूछे रहो कि हमार नैकर सफैबू। तू अगर पूछे होत हमार नैकर सफैबू, जुरते वही हम तुम्हें जवाब दिए होइत। तू हमार सफैबू? पहले बताओ। अरे यार, ई तू कुल कैसन सवाल करत हू? तब तुहूँ कुल कैसन सवाल किहो है? मने तोरे शर्म नाहीं लागत, हम तार चड्ढी सफाई चली? अब रही बात शर्म का बात नाहीं, मने चड्ढी सफावा कत्ती लइके आया हो, इतना गिरा जान लियो हम। मने मेहरारू के इतना गिरा जान जाओ कि अपन चड्ढी सफाओ। अरे तो यार, कह दाई कहीं कुल मर्द ऐसा है, सफावत हैं। बहुत जने ऐसे, जैसे नहाए होता, तैसे मेहरारू खड़ी रहती हैं, निकार कत्ती नाहीं, मने खड़ी रहती हैं कि लाओ निकार दियो हम सफाई। तब नैकर सफावा वाली तुम्हें मेहरारू चाहत रहा। मने बताओ, जाति के स्त्री का मेहरारू का इतना गिरा जान जाओ कि अपन नैकर सफाओ। लानत है कुल मर्दवन पर। अरे अब तुम्हें के समझावे यार, मने हमार अम्मा बप्पा के चड्ढी अभिन तक धोई। तो यार तू हमार चड्ढी धोवावे कत्ती लइके आ रहे हो इतने धूमधाम से? हम तो ये असलियत जनते नाहीं रहन कि बंदा हमसे शादी करत चड्ढी धोवाई। नाहीं हम फाटक खोल करवे में से कूद परी होइत। तू हमें देखे गए रहे तो हमसे ई सवाल करे होते, हमार चड्ढी धोइबू? यार मने बरसों का तमन्ना रहा, जब हम नहात रहन तब हम अपन चड्ढी जब धोवे चली तो सोची कि हमरो शादी होई, अइहाँ हमार चड्ढी धोइहाँ कहियो, जे हमें मिली ते धोई। तो ठीक है, सोचे रहो तो मिलन तो। अब जान जाओ कि चड्ढी नाहीं धोई, ठीक? हद भय, जौन मर्द आपन नाक चड्ढी न धोवे, मेहरारू अगोरे मेहरारू मुँह देखे, वो तब जीवन में और का कह पाइहैं? अब तो हर औरत से हम ये कहब, जो दुल्हन बन के गई हो, जौन मर्द उनसे चड्ढी धोवा परका या धोवावा चाहिस या धोवाइस पहले ही दिन से, ते जान लो कि वे दहिजरू एकदम विकलांग हैं, का है, कुछ समझ में ना आवत हो तो जीवन में ना तब कुछ कह पाइहैं। अरे यार, केहू उल्टा सीधा ना कहो। भाई, इतना गंदगी चीज अपने, अब हमरे इज्जत निकली, वका अपन ते अपने धोवे, मेहरारू अपने स्त्री से ना धोवे। अरे तो भाई, जे स्वेच्छा के साथ धोवत होइहाँ आदर से, तेका काहे तू करत हिउ? हम तेका नाहीं, जे स्वेच्छा के साथ धोवे तैयार नहीं, तेका नाहीं कहित है, जे धोवावत है तेका कहित है। उनके अकिल होए के चाही, तुरंत नाक धोए के टांग दे। अरे यार छोड़ो, तू चड्ढी धो कती इतना बात बढ़ायू। जाइत है, हम धोए ली था बस। साला सारे उम्मीद पर पानी फिर गया। दुनिया का सबसे गार काम आपन चड्ढी धोई भाई। ये नाते सपना सजोत रहो कि चड्ढी धोनी आई, धोई। अब यस काम नाहीं चली, हम एकदम कचाए चुकी है बुढ़वन से तो और जवन को कम नाहीं है। अब हम यही लगा रहे, अपने भैया लगे फोन लगाइत है और हम ऐसे जाइत है चली। Hello, hello, hello. हाँ बहिनिया बोल, और अच्छे है? अरे ढेर खुश ना रहो तो, हम अच्छे बच्चे नाहीं है, हमार कसर निकरत है। अरे अबहीं तोका गए पचवा दिन भा है बहिनी, कैसन कसर निकरत है? पाँच ही दिन के बात करत हो भैया कि आज दुल्हनिया बन के उतरे, दूसरे ही दिन गोहूँ थमाए उठा फटको। एन्हन बाबू कुल पतोह का मतलब नाहीं समझता, एन्हन का चाही नौकर। तो बहिनी आखिर कहा ते का चाहत है? हम भैया यह कहा चाहत है कि हम नाहीं रह पाइबे, हमें चलाओ, तू लेके चलो। अरे ऐसा कैसा है इतने जल्दी? क्यों कही का हो? क्यों कही का हो से ढेर तो अपना कह डारे हो। अरे बहिनिया सुन, ऐसे कैसे एक झटकम तक कह देबे और हम आने चलाई, बता अच्छा लागी? अब हम आए जाई दुआरा और उनके लोग कह दे हमरे घर में कुल नाई चलत है कि ऐसे चली जा 5 दिन पर, तब बताओ चोखा से मुंह बना वापस आए जब हम। अरे तू भाई हो कि कसाई हो, इनके लोग के ओर से लागत हो। हमरे जगह पर जो तू बिटिया होते हो ना, हम तोहार भाई होई तो हम जुरते पहुंच जाइत ना। यही कसर निकरत। एक बूढ़ है खाली 14 रोटी सुरकत, मने बताओ रोटिये खाली खात, भात नाई, और एक ठो खाली रोज चोखा भात चाही। तो अब इससे बढ़ के खुशी की बात का है कि मेर मेर का पकवान ना सही, चोखा भात चाही, वरना तो और आसान है। वही भतवा में जब चौरा छोड़ू तो वही भतवा में अलुइया छिलका डार दे, वही में भतवा के सथवा उसिन के अलुइयो हो जाई। वो खुद खुद पलथवा लेके निकाल के चोखा बना के बुढ़ऊ दे दिया कर भतवा के सथवा। आइडिया से काम ना ले तू तब। सुनो, वही अपने मेहरारू रोज खाना बनावे सिखावत हो ना, यस करो, वस करो, इतना प्याज डारे, उतना तेलवा बढ़िया बनी, वैसे सबका ना जानो। अरे तो आखिर बहिनिया कौन बेजा कही थे रे? वो बुढ़वा टुढ़वा नहीं के चूल्ही भूजल खात है। और एक ठो है ना भैया, अरे ई तीनों बुढ़वन में इतना निभात अभी बाट नाई भा है। और जौन एक बुढ़वा बा, वो रोज कपड़ा सफवाए के ओकर रंगाए घूमे खाए। हमार तो मन कहत बा कि तो चलाओ, हमार बाट वाट करवाए दो। राखे खाम है तो सुतारे सभे रहे, परेशान ना करे, इतना काम ना ले, ओढ़वावे ना, नौकरानी ना जाने, और नहीं तो आई के हमार बाट कराओ, हम अपन मर्द लेके अलगे रहब। अरे बहिनी, उनके पूरा मने सन्नाम है, तीनों बुढ़वन में अभी बांट नाई भा, नई की पीढ़िया उनके लोग के जीते, उनके लोग के बंटवा ना भा रहे, नई की पीढ़िया बांट कराए देबे ता। तू चुप रहो, तब ऐसे अच्छा है कि दोषी बनबे ना करो, हमें लेके चलो। अच्छा ठीक है, जिद ना कर, आइत है। आओ, सब जने से कह दो कि हम ले जाइत है। अरे ठीक है, वहाँ आए देखब कैसन का है, वहाँ आए थाह लागी बातचीत करब। हाँ तो ठीक है, निकलो। हाँ, हाँ, अब भाई हमार आवत है, अब हम चली जाब नैहरे अपन, दो रोटी वहाँ बनत रहा, दिन भर मौज रहत रहा। चलो, सामान वामान धइ के फिट होइगे, पैक वैक होइके तैयार होइगे कुल। अरे, ई का हो देवरान जी? अरे, ई कैसन तैयारी तू बनावत हियो? देखो जेठान जी, हम तोहरे घर नाई निभा पाइब। तू यहाँ सबका आदत कर दियो खराब। अब तोहरे ही मान का है कि इनके लोग का लेके चलो संभारो। हम का आदत खराब करे हई? ओ, ऐसन कहूँ होता है? अब तीनों बुढ़ऊ लोग, अब देखो तीनों ससुर जौन है घर का, अब देखो तहार का करिहैं, ऐसा नाई जाए खाए। भाई, हमरे लोग के ऐसा नाई चलत कि दुल्हन आवे छठे सतवे दिन चल जा भी, एक हफ्ता तुहाँ कुल जोड़ बटोरे आए होई गए। भाई हमार अम्मा नहीं आवे वाला है, हम फोन करे रहन। अरे भाई, कैसन तहार भाई है हो? ई तुहे समझावे के बजाय और तहार सपोर्ट करत हवे। समझाइन, बहुत समझाइन। हम कह दिहन, आओ चार रोज बना खवा के देखो सब जने। यह घर में पतोह कम, नौकर का जरूरत ज्यादा है। अरे तोहरे नजर में एकर मतलब हम नौकर हई? घर परिवार का संभारब नौकर का काम होई है। एक तो बियाह के आने घरे आओ और दूसरे, "ए, यहाँ है, वहाँ है, ऐसा करो, वैसा करो, ऐसा लाओ, वैसा लाओ।" जैसे जान पड़त है कि पतोहिया ने के दुल्हनिया के नाम कुल लिखा है, तब सबै मिलके करो ना। अच्छा, तब बुढ़ऊ लोग अब तोहरे साथे मिलके केउ पिसान साने, केउ तरकारी कटावे, केउ झाड़ू लगावे, केउ बर्तन, जा। हमार कहे के मतलब है, जौन वैसन काम है, ओका कुल अपना कराए, काम बढ़वा, तो कपड़ा उपड़ा अपना धोवे ना। अब घास फूस काटे का हो, डार वार छिनगावे का, हंसिया हमसे मांगत, अरे हंसिया हेर लो, लइ जाओ अपना। भाई, अब ई तो आखिर नौकरे के काम तो भाई, एकदम से कौनो चीज जैसे हंसिया लाओ, अरे हंसिया अपना लियो ना, एकदम नौकरे समझो तो तब कहत हो। हम्मे डिस्टर्ब ना करो जेठानी, तुम्हें जौन करे के करो, तू ही सबका चौपट करे हो आधा से ज्यादा। जैसे कि मुंह से निकारत रहो, लप से कौनो सामान लेके पहुंचत रही हो, वो तो सबका आदत परा है। हम जाते ही अपने भाई लगे फोन लगा पूछी तो कहाँ पहुंचे। बाबूजी हो, हुआँ चल के देखो, वो आपन कपड़ा लत्ता धरत ही, तैयार होत ही, अपने भाई फोन करे ही, उनका भाई आने आवत है, केसे पूछ रहे? बताओ, तोहरे लोग से पूछिन है? आखिर में उनका भाई कैसा आने आवत है? कैसे यहाँ इजाजत लीन है, जो चला आवत है? ई तो बड़ा गड़बड़ सड़बड़ काम होइ गया। देखे गए रहन तो बड़ी सुंदर सुशील देखाती रही, सीधी साधी रही। बप्पा, कुल लड़की सीधी लागत ही जब देखा जाओ। कहूँ उनके देहिया में बिल्ला, ठप्पा, मुहार थोड़ा ना चिपकावा रहत है कि झगड़ालू लड़की। ऐसे चमकावा रहे तो केहू बिटिया पूछे ना। तो हम नाहीं समझ पाई थी कवन कला रहत है, इतनी सोझ वह घरी लागइ जब देखा जाओ। आधा डेराई का सोझ भय रहत ही, आधा दबाव रहत है और आधा कंपकपी पकड़े रहत है, अंदर से देह सनसनात है, तो कुल वही में कुल मिला के डिस्टर्ब रहे से चेहरवा बदल जात है, तो वह एकदम से सोझ दिखाए लागत ही लड़की। तो तू कैसे जानत ही कुल? अरे काहे बप्पा, हम बिना देखे करे रहो का सब जने? सब गए रहो जुटिया देखे तो हमरो उहे हाल रहा, तो ऐसे जानी तो बिटिया सोझ लागे नहीं वह घरी। तो मने ओकर भवा निकर दिया है? कहा थी हमार भाई चला है, बप्पा लगा पूछी थे कहाँ पहुँचे। बाप रे, तो अच्छा तू जाओ, अब जौन मेर खबर सुनायो कि का बताई, चली और भाई मन से मिली और कह दी आज घर दुआर छोड़ के कहूँ जाए ना, ओकर भाई आवत हो कहाँ नहीं। चली तो उनके लोग काम रोक के राखी थे कि आज घर छोड़ के कहूँ जाइए ना, कुल भाई इकट्ठा रही। और कह दियो देवरुओ का, नहीं चला जा कौनो वर गुल्ली डंडा खेला। हाँ, हाँ, हम सबका रोकी थे, तू चलो, हम बताए दे हम टाइम से जानो, सबका रोक ली थे। ब्याह का कहिए गजब चली आई। भैया हो देख ले तू, एकदम से रावण खानदान लागत हो कुल एक से। भैया हम रावण खानदान का बना खिया ना पाइबे। कोहो बाबू, ई बताओ कि एक टोक तहार बहिनिया तोहरे लगे फोन कई दिहिस, तो तुहा गार्जियन से ना पूछे चाही घर में? हाँ? ई एक गार्जियन का के कहे, तीन तीन गार्जियन है, तीन ससुर अभी जिंदा हैं, और तू अपने बहिन से पूछ के अपने बहिन का आने चला हो लिया ले जात हो। हाँ, और ऊपर से नाव धराई दिए ही हमरे खानदान के रावण खानदान, इन्हें सब राकस देखात है, जान पड़त है एक ओर से सब राकस खड़ा है। तू तो चुप रहे, तुम्हें हम पहले में अपने भैया से बता चुके हैं कि घर में जनी मंदोदरियो हैं। तो बच्चा, जब रावण खानदान नाव धराई हो, तो रावण खानदान का नाश कइके तू काहे जाती हो? रावण खानदान नाशे भय रहा, तुम्हें नहीं पता है? अब बच्चा, यह कलयुग मा तू सतयुग का बात कहाँ से करत हो? का भैया, का ताकत हो? हैं? चलक ना है? तू जाबू ना, चाहे जौन हो जानियो। हाँ, तो चड्ढी धो कती ही बैठी रही। हमार कहे का मतलब है, 2 महीना रुको, ठंडी बात जायो। हे भैया, बहिन के कहे पर एक टोक चला आयो है, ना कुछ पूछब ना पछोरब। मने काहे इतना नादानी करत हो? गौवन जगत हंसाई हुई, अभी आज 8 रोज भय आए और तू चला जात हो लइके। ई भैया लड़ झगड़ के लइ जाब नाई सही है। देख लो, ये बुढ़वा हुआ भैया, इनका रोज कुर्ता पैजामा चमचमाए रहत हुए खींच के। जौन कोनमा दुई जने खड़ा है, एक जने रोटियां है, एक जने भता है, एक जने का भरता भात, चोखा भात रोज चाही, और एक जने 14 रोटी, 15 रोटी से कम नाई सुरकत है बुढ़ौतियों में। अरे भाई, तो वही खनवे के बल पर जियत हम, बूढ़ पुरनिया ना खइहैं तो जीहैं कैसे? देख लो भैया, ये मछड़वा जेठवा जौन है ना, ये कहा था कि तू जब से घर में आए तब से हमार राह बंद होइ गया। बताओ, इनका हम राह बंद करे, तो ही नाते हम चली जाई था पूरे घर में घूमे। मने ये जेठ हुआ, जेठे कको गुड़ इनके देखा था, मने कहा था कि तोहरे आवे से घर में हमार राह पैड़ा बंद हो गया, हम राह पैड़ा इनका बंद कर दिया है। कहा था हमें खोखा खखारे पड़ा था, अब चाहे खोखो चाहे खखारो चाहे पादो, रहा है ये नहीं, अपन रहो फैला रे तू, ना हमरे रहे सखी से पड़ा था। को भैया, देख लो, तोहरे नाते हमार मेहरारू चली जाती। कहती कि मने, तुहन सकिस तो परत, तू खोखे खखारे से थकी जात हो, खोखे खखारे में कौन सा बल मेहनत लागत है? बस, इतना का तहार बल खर्चा हो जात है, इसे करे है? ऊ बात ना है रे सारे, त समझ नहीं पावत है। बात ई है कि जैसे अब भैया हूँ मैं, ठीक? अब कुल ऊपर से पहले चाहे जौनी बर आवत रहन, जात रहन, कोनो कोठरी कुल, कमरा कोठरी कुल यूज करत रहन, अब तनिक सकिस त पर गए रे। अब हम जेठ हो गई, हमार लजाक, हमार नाई मने लजाक पद है, उनका लजाक पद है, लेकिन अब हमें बचावे तो रहत है। तीनों बप्पा कान खोल के सुन लो, देख लो, कुल बात भैया के नाते लागत बिगड़त है। अच्छा सुनो, भैया पिछवारे कहीं अइहैं, पिछवारे कहीं जइहैं, ठीक है, खिड़की के रास्ता यूज करिहैं। अब चलो ना, अब चलो मान जाओ, जाए वांग ना है कहूँ, चलो अपने कोठरी में। अच्छा, तू बहुत ऊ ना मनो, जाने कि ना, ये घर में पतोह नहीं नौकरानी काम है भाई। तोहरे घर में तीन से तार तक कुल हाथ में पकड़ाओ सबका, लाए लाए। अरे कोहो बच्चा, तू तो ऐसन बात करत तू, जान परत कि और पतोह घर में है ये ना ही है, वही पतोह देख लियो। तो वही रही पई है भाई, वो नहीं सबका बिगाड़े ही। पकड़ा पकड़ा लप्पा लप्पा कुल सामान, हम उतना नहीं दौड़ पाए उनके इतना। वो घटाहुर हो चुकी है, उनका आदत पड़ चुका है। कुल मिलाए जुला के तोहरे लोग अपने आदत में सुधार नाई लइबो तो हमार बहिन नाई रह पाई। तब भाई काहे कुल मसला बिगाड़े हो? जब लड़की देखवैया हुआ था तब कह देते कि हमार बहिन तोहरे घर में नाई टिहटी। काहे हमरे भैया गलती देत हो? तोहरो लोग तो नहीं कहे रहो कि एकदम से रावण का खानदान होई। हमरे नइहरे चार परिवार रहे, चार परिवार का हम काम कर पाए, बस उससे ज्यादा नाई। भैया हो, ना तोहरे विश्वास पड़े तो तू खुद इनके घरे रात रुक के देख लो। अरे इतना दौड़ाए रहल, इतना दौड़ाए रहल, इतना, इतना, इतना काम हड़वैया, और हाई लैया, हो लैया, ऐसन कह दो, ऐसन कह दो। अरे भैया, ऐसे ही नहीं सोचते इनके लोग कि इतना चलाई था पैदल और पैदल चले के नाते हरदम हरदम और गोड़वा के गठिया उठिया गुरखुलो और खुला पिराए लागत है। भैया, हमरे बस के बात ना है, इनके घरे रह बेटा जान लो। अरे तो बहिनिया, अब हम का बताई, हम तो कहता है चले को चल। अरे यार, मान जाओ, ऐसा ना करो, बिल्कुल ना ठिकात है सब। मने देख लो, अभी हमरे घर के तीन तीन बप्पा, हमरे बड़के बप्पा, मझिलके बप्पा, छोटके बप्पा सब खड़ा है यार। का बताई, ऐसा ना करो। अजा दादा, ना इनके लाज है, ना शरम, ना हया। मने देखो, ई हमार देवर केतना अरदास करत है, दूसर मेहरारू तो पसीज जा, जा, जा। तो कौन सा हम अपन मर्द छोड़ी था? हम अपने मर्द तो कहता है, चला एनहू हमरे किहाँ रहा। तो यार, जैसे तू अपने किहाँ हमें लेके चलबू रहबू, तैसे तू यहीं रहो हमरे साथे ना। देखो भाई, अगर यहाँ हम रहब तो तुहाँ लइका अलगे रहब, हाँ, चाहे जौन हुए। मने जेठान के देखो, ऐसन ऐसन बोलत ही, जान पड़ता कि जैसे हम अपने मर्दे मुहाते ना, हम तो अपन मर्द ले जाए तैयार है, यो ना जाए अगर साथे तो हमार बांट दो, हम अब्बे आजे ना जाए, अपने यहाँ अलगे रही। ऐसन है, आप सब खाली झूठा ऐसे खड़ा हो, हमें अपन बहिन लेके जाए दो। सामान तोहरे मूड़े प लाद दिहन, चले को तो चलो भैया, चलो, अब ये तैयार है। अगर तू लेके जाती हो लड़का, तो अब एकदम मह से ले जाओ, वापस फिर ना लाए है। हाँ, लेके जाती हो तो एकदम मह से ले जाओ। और का, लेके चली जा, ठीक है, कम से कम बांट बंटवारा तो ना हुई हमरे घर में। जाओ, जाओ, जाती हो बच्चा, ना तुम्हारा है यहाँ, तो अपन निकलो। हाँ, हाँ, का करो, 14 ठो रोटिया खावे हो, भूख लाग होई तोहरे दोहरिया। आखिर तो तुम्हें तकलीफिया इतना काहे है? तकलीफिया हमें यह है, कान खोल के सुन लो, अगर सुधरा चाहो तो अभी मौका है, अभी हम कहूँ डोली ना आई है। बीते 8 रोज से हम देखी था, कहूँ क्यों, हे दुल्हनिया हाई लैया, कहूँ क्यों, दुल्हनिया का करे काहे नहीं, दुल्हनिया सुन, एका कह दिए, दुल्हनिया अभी नहीं किए। और सबसे ज्यादा कुल मिला जुला के हमरे ई खल जात है कि मने बताओ, इतना दौड़ाए रहत हो तोहरे लोग, हाई लैया, हौ लैया, ऐसा कह दो, हौसन कह दो, ऐसा या ऐसा नाई, ऐसा कह दो, तो वैसा नाई, जो कोनो चीज कह दो तो एक ऐसा नाई, एक फिर से कह लाओ, एक ऐसा कह दो। तो ई सोचे के चाही कि इतना चलत ही, तो चलत चलत एकर गोड़वा ना खियात होई। चलस कहूँ यार, गोड़ खियात है, जौन मेर बात करत हूँ। तू तो चुप रहो, एकदम बैला हो। मने चले से गोड़वे ना खियात है, ई घर में इतना चला डारा था सब जने कि गोड़वा का है तलुइया उलुइया पिराए लागत है कच्चा वच्चा। भाई देखो, अगर पतोहन के साथे रहे का है, तो पतोहन का हर दुख तकलीफ समझे का है। अरे अब तो तू ऐसा न कहती हो, ऐसा कहती हो कि जान परत पतोह हमरे लोग के हइये नहीं, मने एक ठू ये ठाढ़ी बा, यहीं देख लियो। उहे तो कही था, उहे कही था कि राक्षस खानदान हो, तोरे लोग आपस में रह लेबो, वहाँ मंदोदरी, मंदोदरी रह ली हैं, रोड़े खानदान में। भैया हो, ये मूड़े पर धरे अक्को परक घुसकत ना है ना, एनहु फेर मना रही। हम ले ली थन के मूड़े से उतार के बैग, चलो हमरे लोग। आओ चलो, निकल चलो यहाँ से, कुल सारे सही रोड़े खानदान हुआ। तुमको चलना है कि नहीं चलना है? आओ तो, तुझसे ना घुसकत बनत है, इससे तुम्हें गिर्रा के ले जाई था। जाए दो सारे, मारे दो, धंसाई दो। अब गए अपने मेहरारू के साथे, चला गया हमरे लोग से ऊपर होई के, तो क्यों जने सारे के लगे फोन फान करो ना, अगर करबो करी तो उठायो ना। आजा छोटके बप्पा, मने के फोन उठाई ओकर? मने उ रावड़े खानदान नाव धरा के चली गए। हाँ, और तोने पहिया बड़की पतोहिया नाव धरा दीस मंदोदरी।